उनके बड़ी जिभली रही, बहुत जिभली रही, जवन कुछ पावे तो मुँह में डाल दे। जुठार दे। मतलब जवन चीज ओके चीखे के आदत रही, जिभली ना, चीखे के आदत रही। आदत रही। जौने पावे तौने वह चीख जुठार दे। एक दिन उनके यहाँ कौनो देवी ओवी माई के कौनो पूजा रही, तो ओका गेहूं धोए के, पीस के, बढ़िया साफ सुथरा बनावे के रहा। तो कहीं कि बहिनी हो, बढ़िया साफ सुथरा गेहुआ बाटे करे ही, लेकिन तू पीस लाऊ, लेकिन जुठारू जिन। कहे जा तू में इतना ही कि हम तोहार कुल गेहूं जुठार देबे, हम जुठार मुठार हमने ये आदत हमार ना है। कहीं अच्छा लग गई पीसे, और पीस के तो वहाँ से इतना ले आटा चोराई के और बांध ली एक ठो कपड़ा में और धई ली। कहीं बच्ची जुठारू तो ना, कहीं छुए ना, तू ले जा, तू जुठारू जुठारू लगाया, कहीं हम जुठारू उठारे ना। कहीं अच्छा ठीक बा बहिनी, तो कहीं हम जात ही नदी किनारे नहाए और कपड़ा धोए, और कपड़ा धोए के आउब और घबराऊ जिन। कहीं ठीक बाटे बहिनी, जा। गई और हरदम अवसान माई के माने महतरियो कि हे बहिनी, एक अवसान माई रक्षा किहू कि एक कब कौन चीज कह दे, कौनो भरोसा एक नाई दे। नहीं बा। यह बात। तो गई हुआं छाटी, धोई, नहाई, फिर वही कपड़ा पे आटा सानी। अब वो आटा सान त लिही, बनवे कैसे? उनका वही पूजा से पहले खाए के रहा। तो ओकरी बाद देखी मुर्दा जलत रहा, वही ले जाए उन जाए के सेक दीन। दुई भौरी ओका सेक ली, बड़ी बड़ी रोटी सेक ली। अब खाए तो कैसे खाए? तो भाई नदी के किनारे मंदिर उंदिर तो रहबे करते। हुआं गणेश जी के मंदिर रहा। अब खूब बड़े ओथा मा घी जलत घी डाला, वही में लगाए। अब वही गई तो देखी तो एहे उठाए के घी अपने रोटी लगा पे पलट ली। और तब तक गणेश जी के चारों अंगुरी उनके दांते के तरे दबाई गई। दुनिया एमा घी बढ़ाई देत है, आई तो उठाए के घिए खा ले हमारा रोटी। अब भाई खाए पी चली आई घरे, तो अब भैया पूरे नगर में शोर हो गया कि गणेश जी के चारों अंगुरी उनके दांते के तरे दब गए। कितना ऋषि मुनि, राजा बहुत हैरान, ऋषि मुनि सबका बुलाए, कहे ना आधा राजपाट दे देब, जे ये अंगुरी छोड़ाई दे, निकलवाई दे गणेश जी के। भाई हमरे घर कौनो कोप भा तबे तो अंगुरी दबिए। तो ये कहीं माई, बिटिया तू तो कुछ ना की, कहीं हम का करबे हुआं, जौन हमरे कौन गर्जी लाग बा हुआं करे कुछ। जब ये सुनी कि राजा आधा राजपाट दे देइहैं, खबर भेजवा दी राजा की, कहीं हम अंगुरी निकलवाए देब, लेकिन वो आधा राजपाट हमें दे देइहैं राजा का, दे देइहैं। राजा कहे हाँ बिल्कुल, कहीं हम ऐसे ना आओ, डोली खटोली हमरे घर से आवे, हमका मंदिर तक ले चले। तब फिर राजा डोली खटोली भेज देन, गए कहारन से कहीं यहीं धइ दा डोली और तू सब वारी गावे हम गए, गई अंदर, कहीं गणेशवा दहिजरा के नाती, रोज तू घी खात रहा तो हम कुछ ना बोले, आज हम तोहार इतना घी ले ले हैं तो तू अंगुरी दबा निकाल। भरोसे गणेश जी का अंगुरी बहरे होई गए, क्योंकि वो निर्छल रहे हो। निर्छल रहे। छल कपट ना रहा। और हियाँ वो निर्छलों के अलावा हरदम माई तो अवसान माई को मानत रही कि इनके रक्षा को। अब वो हियाँ मार मनाए पर हियाँ, हे अवसान माई, हम दुरदुरिया तोहार चबवाउब ना, राजा के गटइये कलम कइ देंगे। भाई राजा महाराजा हो, इतने दावत कहा जाए कि हम तोहार अंगुरी छोड़ाए देबे। वहाँ माई की कृपा से अंगुरी हट गई। अब भैया पूरे नगर में होइ गए, एक लड़की जौन बा, वो अंगुरी हटाए दिस, गणेश जी के अंगुरी हटाए दिस। तब एनहु खुश भई भाई सुन के महतारी। ओकरी बाद राजा उनका आधा राजपाट लिख देहे। आ ये माई बिटिया हुआ रहे लागी, पूरा नगर नेवत के, और अवसान माई दुरदुरिया चबवाई, और फिर उनका माई माफ कर दी। बोला अवसान मैया की जय।